तुमका तो हमार भैया प्रधान है, लइके सारा दिन गाड़ी बस हर बार बुर बुर करे खे गोंडा चौराहे पर, बलरामपुर, उतरौला, गोंडा। तारीफ हमार नहीं, हाँ। तारीफ ये करत है, या मत ना देखा तो। हाँ। अरे कमाल करें सजना, दिहा गोल टोपी, कमाल करें सजना। बड़ी परेशानी होता है यार, परव प्रधानी जीत जाओ तो चारी ओर चारी मौजक देखे पड़ते कि के का करते, के का नहीं करत है, आय? हम तो कहित कि बहुत हम, और वही एक जनी जो गौवा कहीं हमार भौजाई, वही तो और हमें परेशान किया है, प्रधान बाबू, तई ई करवा देते प्रधान बाबू, तई हमार लैट्रिन, तई हमार बाथरूम, तई हमार अगवारा, तई हमार पिछवा। अब प्रधान चले नाली साफ करे उनके भौजाई के यहाँ। हम बताई थे का बताई प्रधानियों के बाद में यहाँ, जब तक नहीं जीते तब तक जीते खातिर परेशान हैं, और आज जीत गए तो ये भौजाई लोग हमें नहीं जिए दिए थी। अब का बताई इन्हें, हम कहते दो चार लोग गांव समाज है तो उन्हों लोग से नहीं मिलब जुलब जरूरी। भैया, भैया। और प्रधान भैया, का हाल है? ठीक है भैया, ठीक है, ठीक है, ठीक है बेटा। और मुन्ना, का हाल चाल है? ठीक है भैया। ठीक है। और बढ़िया है? हाँ, हाँ। प्रधान जी, आर्यन कहाँ घूमत हवा? अरे भैया, बस ऐसे जाना तो कि जब जीत जाओ तो 16 काम। प्रधान जी, आपका गौवा के भौजी पूछत रही हुए। गौवा के? हाँ, हाँ। अरे, वो बड़का ही मजाकिया। हाँ। हाँ, बड़का बहुत मजाकिया ही भैया। उनके और तोहार कहूँ चक्कर तो ना अरे चलत है? नहीं भैया, हमार कौनो चक्कर नहीं। हमेशा तू ही इनका पूछा करती हूँ। अरे तो प्रधान हन। और तोहार तारीफ बहुत बुरा करत हैं। तारीफ हमार नहीं, तारीफ ये करत है, यहाँ मटकना देखा तो, जेकरे ऊपर बरसत है ना, ते बिल्कुल शुद्ध हो जात है। जब नाई जीता रहन, तब नाई जीता रहन, प्रधानी जी, अब प्रधानी जीत गयन, और कौनो डर नाई है। जिया तनी भर उ करत है, चुपचाप अइली गइली मारत है, अड़बी तड़बी ना। ए, यहाँ पकड़ के कर से अपन, मने प्रधानन कौनो मजाक हो, 22 पुरवा ही हम पूरा मौजा चिन्हत है। 22 पुरवा पूरा। हाँ, तुम्हें बताते, चलो घर चलो, तई पानी धानी पियो, हाँ। चलो, चलो। बिल्कुल एकदम घर भैया हमरे घर। चलो, चलो, और भाई तुका बताई थे, अतना मतलब काम, अतना काम हमरे जू के है। हाँ भैया। कोई बताई थे, कोई के खेत, कोई मेड़, कोई की काट डाइस, कोई कू काट डाइस, कोई मेहरारू भाग गए, कोई लड़कियां भाग गए, कोई यहाँ बरही है, कोई छट्टी है, कोई बियाह है, सबके यहाँ तो देखे पड़ते पूरा मौजवा तो। प्रधान बने हैं तो यहाँ तो दिक्कत है दुनिया भर के। अरे ये हमार, अरे हम कुल डील कैली, लेकिन हमार जो छोटकना भैवा है, हाँ भैया। वो भैया थोड़े दूसरे सोच के है। अब तुका मिलाइत है, अब भाई देखियो का का बात कही करत है, हम का बताई भैया। कहाँ है तार भैया? अरे अब यहीं है, घर आओ, यहीं घर आओ, तू घर आओ। कहाँ संदीप भैया, छोटकनू कहाँ हो? घर आओ, हम तो नहीं बोले। ये हुआ। अरे क्या हो, आई बहिया? आओ, बहरवा आओ भैया। ये ला। चार आदमी कोई। कहाँ रहे भैया तुम अभी तक? कहाँ रहे? ठीक है, पहुँचते कहाँ रहे? हाँ। तुमका हम बताते कहाँ नहीं रहे हो। प्रधान। अरे प्रधान है तो का दिना भर गाँव में घूमी है? यार, जब प्रधान होइ गए तो चार मनई का देखे के पड़ता, डील करे के पड़ता, समझ लो कि नहीं? वैसे हो जाता प्रधानी, ऊपर पसीनवा नीचवा, नीचवा पसीनवा ऊपर आ जाता है। बच्चा जहिया जितबो तो तुमका का कहे, तुमका तो हमार भैया प्रधान है, लइके सारा दिन गाड़ी बस हर बार बुर बुर करे खे गोंडा चौराहे पर, बलरामपुर, उतरौला, गोंडा। दिना भर गईबे रहत हो, जाए जाए घूमो, घूमो, भौजी के लगे जात हो, गौवा वाली भौजी के लगे। देखियो। ऐसा तो हुआ। भौजी के लगे, भौजी के लगे जाते, तुमसे का मतलब, तुमसे का मतलब, हम गाँव घर के भौजाई हुए तो का, हम जाब, हम रहब, हम दिन रात रहब, का कर लेबो? का करबो? अरे प्रधनिया में उन्हीं के चलते जीते न है, मेहररुअन का उन्हीं डील कीनी, गाइड कीनी, मेहररुअन के वोटवा उन्हीं के चलते पाएन है भैया, भौजाई के चलते, गौवा के भौजाई अरे तो कम से कम जावा करो, गौवा में कपड़ा लत्ता पहिर लिया करो, तो कुछ इज्जत है हमार। का? ऐसे बनियान चला जाते हुआ। तोहार कौन इज्जत? जस हम भैया पहले रहन, ते सब हन। जीते के बाद हम दूसरे प्रधान कहतन कि चली फार्म बनाए घूमी, यहाँ घर में बूसी नाई, लड़कियाँ पाते चिउरा। जवन रहन प्रधानी पहले, तवन अबहीं हन, समझो? और गाड़ जब जहाँ डंडा, हुआँ झूली सबके झंडा। एका जान लियो। तू करो अपने मने का उसका। कवन मन के? का मन के करी थे? का मन करो अपने मने? का मन के कहते, बताबे? का मन के का करी थे? हाँ, बड़किया है। तुका और कुछ चाहे, तुका तो बस थरिया भर दाल ले लियो, भात ले लियो, गट गट ले लियो, चप चप मार दियो, बगलिया जो कहाँ से आवत है, पता है कुछ? काहे मने हम नाई गए थे घर कमवा? सारा दिना भर तू गायब रहत हो, घर कमवा के करत है? घर 10 आदमी होत, उनका डील के करते हैं? हम करी थे। तो मौजवा का के देखत है? सारा पंचायतिया पर पंचायतिया मामलवा के निपटावत है? हम निपटाई थे, हम प्रधानी जीता हन, हमरे जिम्मे कोनो तो अतना, अतना के ली लेत है? हम ली थे, उतना तू ले तो निपटेबे करबो, करबो कमवा। घर के भेदी लंका ढावे। अब ये ऐसे कह के हमें बदनाम कर दें कि प्रधान तो सारा पैसवे मौजवा भरिन के खाए जात है। का बताई तुका, नालायक जब निकल गए तो का करी नहीं भैया? जब ये नहीं बोला था तो और बाहर वाले तो बोलबे करी हैं। भैया तो कहते मोबाइल ले दियो। मोबाइल का ना है। मोबाइल ले दी। हाँ, मोबाइल ले दी। चलो तो रजाई नीचे वाले के साय साय करो नहीं। दीदी भौजी से नहीं, तू दीदी भौजी चलो हुआ साय साय करबो। अढ़ाई तो गए हम। भर पाए ने ये चक्कर का मोबाइल लेके दिहन। हाँ। और के जानी कैसे बतवात रहा ई बेईमान। जब प्रधनिया नाहीं जीते ना ओकरे पहिले, ये चक्कर मोबाइल लेके दिहन, के जानी कैसे बतवा रहा, बस उ बातें बात में के जानी का कही, बस ये मारे सान के रे गुस्सा के कहिन लियो ना, आज से मोबाइलिया ना रही, ना तुझसे हम मोबाइल, हमरे कमाई का मोबाइल ने दूसरे कहे फोड़ दिए भैया। हाँ। कौन कहे फोड़ दिए? तुमको? अपना जाते हैं इधर उधर तब ना आए। हम जाब, हम हियाँ जाब, हुआँ जाब, जहाँ मना होई तहाँ बैठब, हमार जवन मना होई तवन करब, का कर लेबे, बोल, ते का कर लेबे, छोट ही छोट बन के रहे। तो हमारा जवन मन कही हम उहे करबे। तू करबो? अरे तो तू करबो तो यका जियक लोग कतना गांठ है, ई देहिया टूट जाई तोहर हड्डिया का, तू समझ लियो। अल्लाह चलो, तू चुपचाप, तू चलो, तू जाओ, तू जाओ अपन काम करो। तो प्रधानी की धमकी दिखाओ। प्रधानी की धमकी? हन प्रधान, कुछ कह लिया। गोंडा, बलरामपुर, बहराइच, उत्तर प्रदेश, फैजाबाद, बिहार तक सबे देखत है। आए हैं यहाँ भैया, ऐसे इहे बेईमान हमें बदनाम करी, तब मौजा वाले कहिए कि प्रधनवा तो पूरा पैसा खाए जाते, जितना बजट आवत है सरकार के तरफ से, हैं? अरे, ई जहाँ देखो तहाँ ऐसे फैनान घूमत है कि हमार भैया तो प्रधान में काहे गिरा, हमार भैया तो प्रधान में काहे गिरा। हाँ, मोबाइल लेके जब इन्हें बर्बाद हो गया इनका, इनका बर्बाद हो गया, इन्हें बर्बाद हो गया मोबाइल।